सुबेरे से कहि गए है कि सामान वामान पैक कइ दिही, पता न माई पैक करेस कि नाय। ए माई, माई। का भैया? अरे हमका समनिया मनिया पैक करी कि नाय? अच्छा चल से पैक करे। अरे हमरी माई, माई करे बसिया छूट जाई, जाउन पाई बरे, तो एकदम पगले है। अबे नहाई धोए ना है का? नहीं, नहाई नहीं करी। अरे जल्दी कर, फटाफट कर। बतावा, अबहीं जौन है, न नहाए है, न धोए है, न सामान पैक करे है। पकौड़िया पता न कहाँ चला गया, हुआ सार ना देखात बा। ई तो एकदम एक नंबर के पागल है, हैं? अरे का बाबू, कैसन चिल्लात है? अरे बचवा, कहाँ तई चला गए रे? आ? तोके पता हो जात है इतना दूर, और तब पता न कहाँ सुबह निकल गए? तू राजू गुस्सात का है? का बा? माई भेजे रही सामान लाओ बाजारी से। सामान? और का? सामान लेके आए? और का? राजू मर्दवा चिल्लात रहत हमेशा कचर कचर। अरे तो एकदम पगले, दिमाग मत चाट। जाए के सामान वामान जल्दी से लिया के माई के और सामान पैक करके फट से लिया के आओ। ठीक बा, लेके आवत बा। भाई, अबे बस छूट जाई। ए बाबू। हाँ। ला समनिया ले यार, राजू बहुत भारी बा। रख, रख, भारी बा, बहुत भारी बा सामान। ओमे का बा? कपड़ा लत्ता हुए को रखे आई, माई साड़ी वाड़ी होई ओमे। चला ठीक बात है। ऐसन कर। हाँ। अब ला पैसा दे। कैसन पैसा राजू? अरे कैसन पैसा, इतना दूर जात पैसा वाले देबे ते? ला 10,000 रुपया दे। 10,000 रुपया? हाँ, 10,000 दे। अरे राजू, 10,000 रुपया हमरे लगे रहत, हम अपन बियाह ना कइले? अरे राम राम, अरे पगला, इतना दूर जात है, एक तो ससुर कभो गा ना है, और जात है तो 10,000 रुपया तो लागी कम से कम, ये कहाँ खा पियब? ला 10,000 रुपया दे। 10,000 रुपया? हाँ। कहो राजू, एक तो कमाई धमाई हमरे लगे हउवे ना, और तू राजू 10,000 रुपया इतना दूर झूठे जाता है, बेफजूल में खर्चा करे, तो नहाई से मतलब है ना, चला वो पोखरिया में नहवा दी। अरे एकदम पगले है का यार, पोखरिया में नहाब, गंगा जी में नहाब, कुंभ के मेला जाते पोखरिया में नहाब तो तू। अच्छा बाबू, तू पाप धोए जाते हैं, चला ने, तोहे नहरिया में नहवा दी, तोहार पपवा बह के चला जाए महाकुंभ पोखरवा में। पपवा बह के चला जाए? और का? तक सारे तैने एकदम पगला है रे माई, हम का बताई। एकरे कुछ समझ में ना आवत, के समझा कुछ भाव बुद्धि दी एकरे। जात है हमर लोग इतना दूर नहाए ससुर, तू एकदम उल्टा सीधा बोल के मारा था, भरभट कहीं आवत है तू। तब चल चल हट, जा जा मैं। ससुर तू ना एकदम दिमाग चाट के रख देते हैं। जात है हम, जा। रुको, रुको, मत चला। हाँ? मत चला। अरे यार, हम का बताई, हमार बसिया छूट जाई, ऊ ससुरा यार दिमाग चाटत बा, कि हरी यार चाटत बा। चलो, चलो। हैं? चलो, चलो। अरे वो ना जाए, जाते छोट वोट लड़कियां ना जाते हैं। मत चला, मत चला, चलिए, अरे भैया, कह देंगे, हेराई जाते। बड़ा भारी मेला है, हेराई जाते। वो लड़का ना जाते, सियान जाते, मनई जाते, तू कहीं जाबे इतना पर तोके कहाँ कहाँ लिया चलब? नहीं, नहीं जाब। अरे तोके मत जे खिलवाड़ वलवाड़ कुल तोके लइके आई, गाड़ी वाड़ी कुल लइके आई तोके वैसे। अच्छा, लइके आए तब। हाँ, लइके आई। जे, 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 बकरी उकरी देख चराओ, जे। हाँ, जा तब। हाँ, फट से भाग यहीं से। और कोई बेटा ना ध्यान रखे, बकरी वकरी कुल खिया से चराए। हाँ। कहाँ के पकौड़ी? पकौड़िया? हाँ बाबू। अरे ला पैसा देबे तब जाई ले। अरे राजू, कमाई धमाई हइये ना हुए। ला। भरते। 500 रुपया हो। हाँ? अरे 500 रुपया नहीं, अरे 500 रुपया तो है, 10,000 रुपया दे। कम से कम 10,000 रुपया दे, इतना दूर जात है। यार राजू, 10,000 रुपया ना हला। ला, 2,000 रुपया हो, अब एकरे आगे 1 रुपया हम ना देते, हमरे पास ना हो पैसा वैसा। क्या? चल अच्छा, कौनो बात ना, 2,000 रुपया हम काम चला लेब, का करब? हाँ, जा। चल ठीक बा। हाँ। और एकदम कायदे से रहे। हाँ। और दोनों मिला कायदे से रहे, कौनो लफड़ा वफड़ा मत करे। ठीक घर छोड़ के जाए मत। ठीक बा। चल माई, चल, चल जल्दी चल, नहीं बस छूट जाई। फटाफट से निकल। चलो भैया। चल, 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 जल्दी, जल्दी चल, नहीं बस छूट जाए। छूट जाए, कैसे हाँ, छूट जाए? हाँ, इतना दिन बाद तो जात है ससुर, कबो गए न। ओए, अबे, हे माई, हे। का भैया? उहे देख, हाँ। पनौती आवत बा। हाँ। अब जल्दी से यार मुँह कइके मुँह ढाँप ले अचरा से, फटाफट, देख ना पावे। अच्छा, चला। ऐसे? अरे, अरियन बैठ जाए। अरियन बैठ जाए? हाँ, हाँ, बैठ जाए। नहीं तो वो फट से आ जाए, वो देख ले। अब डाल के एकदम डाल ले, जब जहाँ मिल जाता ना, हाँ। डाल काम होता ना। हाँ। का करेला चाचा? अरे यार, तोके देखी तो जब तक मिल जाते, कहीं जात रही तो हमार काम होत ना है। आज जो हम एकदम सरदा माई से चोरिया लेमू, तबे पता कहाँ सुने सुने तो चला आए। अरे काका। ये आ जाता भैया, काम सफल ना हो। अरे हम जाना थे तो कहाँ जाते हैं, जाते हैं ससुरारी। ससुरारी? हाँ। अरे पगले हैं, ससुरारी ना जाती, कहाँ कहाँ पागल आ जाते हैं यार। हम जाते काम से, बहुत दूर जाते हैं हम। कौने काम से? हैं? कौने काम से जाते हैं? अरे यार, हम जाते हैं मेला कुंभ के। पाप धोए? हाँ? पाप धोए जाते हैं? हाँ, जाते हैं नहाए, पाप का धोए, पापी है। राजू कबो घरे नहाबे ना करे, और जाते हैं पाप धोए। अरे यार, अब तोसे हम घरे ना नहाई? कहाँ नहात है? हैं? सारे पता न कहाँ से आए, ये पाप धोवे जाता है, युग धोवे जाते हैं। तोरे चलते लोग मनई कुल पापी हो जाइहैं, इतना तो पाप करे है। हैं? अरे तो पगला है का? कहाँ के पागल? चल आदमी का, चल भाई, एकरे चलते सारे आ गया थे, पक्के कह के, हाँ, छुपत रहे, मुँह ऐसे चढ़ा के बैठ गए हैं, तब तक आई गया है, कहाँ जात है, कहाँ जात है? ससुर तू ना पगले, पता नहीं कौने घरे का है। पता है नहीं। हाँ, घरे का। पनौती रहा, पनौती, जब सरवा आगे पड़ गई, तब हमार काम सुफल ना होई। ससुर हम मेला में पहुँच पाए भी, ससुर हमार बस छूट जाई। चल माई जल्दी दिया। अबे, कौनो चक्कर मत पड़ी, अबे। आओ माई, आओ। चलो भैया। आओ, लागत बा पहुँची आई। हाँ, हाँ, हाँ। ए भैया, ए बचवा, ए। का है दादा? अरे भैया, ए, हम जौन है ना, हाँ। हम जात रहे तनी। हाँ दादा, बोला। अरे बचई, हम कहे, हाँ। हम कहे कि बनारस है? हाँ, ई बनारस है। बनारस है? हाँ। हम कहे बचई तनी बताई देता जहाँ कुंभ के मेलवा लाग बा, उहाँ से केतना दूर बा? अरे दादा, तू पागल होइ गया का? का भा? कुंभ के मेला इलाहाबाद में लागत, ई तो बनारस है। अरे मोरी माई, इलाहाबाद में लागत है? तब का? अरे मोरी माई, अरे माई, हम तो कहे बनारस में लागत है। अरे बचई, हम का बताई, गलत रास्ता आई गए ना। ओ दादा, बुढ़ाए गया तू है, अबे तुम्हें ई ना पता बा कुंभ के मेला कहाँ लागत है? अरे बचवा, हम कभऊ ना गई, पहली बार तो हम आवत हई। अब जितना पैसा कौड़ी रहा बचवा ने, हाँ। भटकत भटकत जेबा में के कुल पैसा खतम है, सिर्फ किरावा भाड़ा पर एक बचा हो। अरे तो अब तू एक काम करा। हाँ। जवन पैसा बचा बा, उही पैसा के लगा के घरे चला जा। बूढ़ो के परेशान करे है, तू परेशान है। ना तो जौन जेबा में पैसा उहो ना खतम हो जाए और जाउन पैबे। हाँ बचवा, तू सही कहे। करे माई? हाँ भैया। चली घरे? हाँ, खतम हो जाई, कैसे घर आ जाब? हाँ, यो बतिया सही करे रे बचवा, हम का बताई? का बा? आवत रहे ने, हाँ। अक्खे हमरे गाँव के पनौती है सरवा, ओके सारे केतना उ पनौती है बचवा, जब जब हम कहीं जाई थे भाई, हमार काम सफल नाई होत। उ सार पता नहीं कैसे हमसे भेटाई कि हमें पता रहा कि हम आज जात है, हमार काम सफल न होई। अरे बचवा का बताई, हम कहे तनी चली नहाई लेई गंगा में, अब एनहू के ले चली नहवाई देई मैया का अपने जीते, लेकिन हमार काम पूरा चौपट होई बचवा। अब हम का बताई, हमें घरे जावे पड़ी लौटी। तू चला जा घरे, अब तू कुंभ के मेला में कबहूँ जाए पइबा, एक तो इतनी बुढ़ौती में जातो है। हाँ बचवा। अब अगले कुंभ तक आवत आवत का पता रहबा कि न रहबा, दोनों जने। हाँ, यह बात सही कहे। अब न समझ ले कि अब 12 साल बादे ही पहुँच पाई बाप। तब अब कहाँ जो ना। अब कहाँ इतना जी पाई? का करी, चली ट्रेन में बैठाए देई? नाही बचवा, ट्रेन में बैठावे कौनो जरूरत नाही, हम चला जाब। जा तब जब। हाँ, चला जाब, नसीब में ना रहा नहाब। है कि ना? हाँ। हाँ, बचवा, अब का करी? चल माई, चल, अब तो नसीब में ना रहा, अब का करी? भैया। हाँ, हाँ। परेशान कहीं आया। अरे, परेशान का, हम कहे अपने जीते ताहू के नहवाई दी, हमहू नहाई लेई। अब चल, चल, और चली, अब का करी? हम सोचे कि चलब, तो कहीं वो भेटाई जाई। हाँ? हाँ, हम कहे हो सके, हेरान रहा मामा के साथे अपने घर मेला देखे। हाँ? और वही कुंभ के मेला में उहउ बिछड़ गया हमसे। हाँ। अपने मामा के साथे गया रहा। अब का बताई, अब उहउ न मिला, पहुँची न पाए तो भेटाई कहाँ से? हाँ। अबे चल, अबे चल, जाए जब छोड़, नसीब में जौन रहा तवन भय। सारे जब दतकिरही मचाई देइहैं, त कहाँ से ससुर काम सफल होई? चल माई, अबे जल्दी जल्दी अबे। चलो भाई। साँझ होइ जाई। चलो। हाँ। का दादा, कहाँ गए रहे? अरे बचवा, हम गए रहे कुंभ के मेला में नहाए। अच्छा दादा, तू मेला देखे गए रहे? अरे बचवा, मेला देखे गए रहे, पहुँची त ना पाए हम। अरे दादा, तू सही करा जना ना पहुँच पाया। का भा? मरे जन गन मर गए। मर गए? हाँ। अरे बाप रे बाप, सही करे माई, हम पहुँच ना पाए जना। हाँ, लौट ही आए भाई। हाँ। अच्छा बचवा, जाई तब घरे हम, हैं? हाँ, जा। हाँ, ठीक है। अंडा रोटी खा लो। अरे बचवा, अंडा रोटी तब खाबे करब, का करी? अबे जल्दी।